कौन ससुरवा कहत रहन, हम कहत रहे? या बात। हम कहत रहे, हम कहत रहे, हम कहत रहे। नहीं, नहीं। के ही है? हैं? ना चिन्हत है के? बताओ, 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 बताओ जल्दी। काहे मारत है? हैं? कष्ट होता है उनका। हे माई, केहू के मेहरारू के एतना ना बोले के चाही। तोका अब हम बोले तई ते मार के दांत भात सब फूट जाए, हरामखोर कुत्ता। घर खराब करे ये हमका बता। ए। कहो। हाँ बाबू। अरे, गरहुन की? नाही, जवइया रहे, हम कहे घरो के हो रहा जरूरी। अरे यार, लेकिन बहुत नुकसान ढेर हो गया है ना, सुनी था। ए, टीना उना रहा, सब पचक पुचक गा, कच्चा कहीं जाता हम देखे आवा। हाँ, देखे आवा ना। रहा दुआर में। हाँ, यही, यही। माई गया हूँ। क्या बतावा, ई है यार, बेचारे इतना सीधा आदमी रहे, लेकिन काले जब से छोटकऊ गए ना आए नहीं लौट के, पता नहीं का भवा। हमरे आटो चुक गा है, जाई देखी कह दी पिसाई दे रच के, नहीं का संझुआ की बने हमरे आज। दाल चावल से पेटे नहीं भरत। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। का बा? का जनी के थक चल रहा था। का तई? अरे आवत ही। तैयार भई बिट्टी? तैयार होते ही चली गए, गोहूं धोए रहे, फैलावत रहे। का तई? हम पानी के सहेज के आवत है, तुरंत तैयार रहे, रुकब नहीं एको मिनट हम। जा ठीक है, सहेजे अब। हाँ ठीक है, तुरंत जा, आज रुकब, जौन अटे, जौन न चाहिए, तौन कह दे। ठीक है, जाते कह दे। छोटकऊ, ए छोटकऊ, अरे जड़ात हा का बटुआ हा? अरे रतिया म सोए ना रहे ना ज्यादा। काहे का? तू हो, हम कही के। रतिया म घूमत है का? अरे चोर आवत हाँ, सब ग्रुप बना है, तू कहती रहा, हम सब एक। अच्छा, ओमे तू रहत है का? अब रहा के परे भाई, अब चोरिया करे में? जा, जा, छोड़ा। सब तो हाँ, सब काम हमारे ना हो। अच्छा, फालतू जिन बोला। कहत ही छोटकऊ, कहाँ गएन? के तोहरे? के हमरे? के का पूछा दिया? अरे तोरे भयकरा कहत ही। अच्छा, होइहैं ही कतौ, हम तो सोई गए पता। तनी से काम रहा नहीं बरे आ रहे हैं। कौन काम है तोहार? आज हमरे आटा नान हो छोटकऊ। तो आटा पीसी है तोहार? नाही, लाई जाए के रहा चक्किया पे। अच्छा। जाते बोला देता तनी के। अरे, कतौ होइहैं, वहीं बिगड़ ले। अरे, बोलाए दे भैया, हमार चौरे से पेट नाहीं भरता है। अब वहीं पिसा के तनी दे देंगे संझवा के। अरे, जात ही, वहीं खुदे आवत होइहैं, कहत ही। हाँ। खूब मयात यहाँ नन बीचे उनका। का हम मया? भैया का नहीं। भैया का? और हम कहाँ मयात ही भैया का? का भा सड़िए दे। के सड़िया कहत रहा तोसी भैया? देहन कि ना है? एक हाँ ही। कौन दहिजरक नाती ये सब बात तोका सड़िया ओड़िया वाली कहत रहने? हम जनबे ना करी तेनका और दुनिया भर एक बात। आ गया छोटकऊ। अरे राजा। अरे राम। आई गई। का बताइए? का बा छोटकऊ? अरे का बताइए? मैं बताउते ना यार। बेचारू यार इतना सीधा रहन है, उन्हीं के साथे ही होए के रहन यार। जिगरी रहन, हमार जिगरी रहन। अच्छा। जा, जा छोटकऊ, दुनिया भरे का आफत लेके आई जाते, हमेशा तू परेशानी में बतावत रहा है। इनका आफत देखा, दुनिया के जाए द्या। का भा? साड़ी आए हम मांगे। साड़ी? लाइन ना। का मजाक करे, साड़ी नहीं मांगे, यही गेहूं पिसावे बिना यही कहा है। जा, जा, तो हम पीसब थोड़ी ही, केहू कह दे अपन लेके जाए, नहीं तू ही लेके जा, का करेंगे, चलिए तू, हैं? अरे छोटकऊ, ज्यादा बनाई दे है गेहुआ ना, अब कहाँ मुड़वा से लेके जाए पाऊ? हाँ, हाँ, तो का देख। क्यों रे? कई दिन हो गया। हम कतौ नहीं जाब भाई, वही मेरे पास समय ना है। के कही तो का हियाँ आवे, पहले ही बतावा, हाँ? हम चला जाई, बतलात हो अकेले में तो। नाही, का बतलावे, बतलाए ना तनिस कम हो है। हैं? तू कहाँ जाबे? बैठा रहा, कतौ जिन जा। तू का करे हियाँ चली जाओ? तोरे गाँव बगली उगली क्यों ना रहन, उसी कह दे हो, तू पहुँचे का, हम नौकर लागी का, तो पहले ही बतावा, हैं? कैसे बोलत है छोटकऊ? मोहे से? हैं? आज चिंता नहीं ना का हम का? चिन्हत ही का, हम न तोहार नौकर लाग ही का, पहले ही बताओ, जो हमारे घर चली गया है, तो पहले ही बतावा, हैं? पीबो करत है का छोटकऊ? हाँ, हम तोका पियाऊ दिखा दे का, पहले ही बतावा, हैं? फिर ऊपर ऊपर लागत चक्कर आया है का? कैसे बोलत है? कौन चक्कर? हाँ? कौन चक्कर, हम कहते हैं? तोहार दुइ जने के मैटर आ भाई अपन। चीन्हत ना का छोटकऊ हमका? अरे चीन्हत है, भौजाई हो और के हो, का चीन्हब न तोहका, गाँव देश के हो, चिन्हबे न करब तोहका, भुला जाबे। ना पिसौबे फिर? हमरे पास समय ना है ना, देखत या घरे इतना काम धाम पड़ा है, तू बतावत या हम तोहार आटा जा पिसावे। जिम्मेदार होइ गए ना अब। बतावत या तू। फुल जिम्मेदारी नहीं के ऊपर हमरे घरे का। पता नहीं भाई कैसे बोलत है, बहुत अच्छा छोटकऊ बतलात है। हाँ, बतलात हम तो कथम हम जानते हैं। के बतलात है? पूछा पैसा रहा। कौन पैसा? का तू मुनुन मुनुन बोलत है? पैसा कहा तहाँ चाही। वो का करिहे पैसा यार, बतावत है। पैसा वैसा वो का जाने? तोहका ना चाही? हमका का, हमका कौनो काम ना पैसा कौड़ी जानता, पैसा कौड़ी हमका काम ही ना है वो। मन लग रहा। के? तू? वो दूसरे काम भी ना लगे रहे, बतावत है, तो इनका थोड़ी दे, ये इनके के ही, इनका का हम का जाने? करब पैसा, हमरे खुदे मार हमार मनसेधू पैसा भेजत है। और का, और भेजत का, एक गाँव का, गाँव का धरे रही, खर्चा नहीं कर पाई। जा अपने घरे जा, का करे भौजाई चली जाऊ फालतू में जौन अटे वहीं। आए मुर्गा छोटकऊ वहीं तनिके पिसा जा हमार, हम जात ही। इहो तो नहीं घर आया भाई, तू नहीं कहाँ जात ये? हमरे पास वहीं समय ना है ना, ठीक है? बस हो, वो तो लाइक एम्बुलेंस से चला जा रही है। हाँ, अब ज्यादा बतावत तहाँ लाग गा है। आया छोटकऊ, फिर हम चलते ही हैं। ए, सुना, सुना, सुना। का बा? मांग रे, पैसा मांग, पैसा मांग। कहा था हम दूसरे काम में लग रहे हैं। थोड़ी दे रे बाबू पैसा। तो के का दे रे? के का दे रे? और वहाँ क्यों हमका लागत? अरे चाचा, का हम ही अकेल गाँव नम भौजाई यही और इनके भौजाई ना आए यहाँ। लेकिन तो हो, जौन प्रेम तोसी आ इनका, उ केहू से ना आया है। जब मरते ई सब का कहा हाँ, आए। जब हाथू। आए। शर्मियो नाई लागत। साड़ी तोहका लेत हाँ, 5000 रुपये तोहका देहन, बतावत या। ई सब के कहत रहा, कौन दाई छेरकनाथी, ई सब बात सब झूठ ही है। मतलब हम यही वीडियो रखे यही। तोहका ना गई। आए। जाए जा बुआ, आए जाए दुल्हन तब मुँह जमोक होए सब इकट्ठा ही। कौन मुँह जमोक? जा, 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 अरे तू जा, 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 जा भाई, जा हियाँ से। काहे बाबू? जा। जा भाई, मिलू। तू जा, बाबू। भाई, बैठ। बाबू। बैठ, इनका पगड़ी बैठ। कहाँ थे? कतो जाए न पाऊंगा आज। एनसी कम खिलारे ना रही। कहाँ थे? आए देखत तो वहाँ। एक थाली चट्टा बट्टा है दोनों जने। आवत यहाँ का? के? अब हम का जानी जौन तू बैठे माई, बैठे। अब कह दे, अब जाई तुरंते, इनका हम जान ले, सबेरे झापा एकदम। आन बिट्टी बाबू के ना रे? अबे कहाँ आन, कब बस बैठी यही, तैयार होके, गरमत बा। जहाँ जाते वहीं भरे के रह जाते। कहाँ गए हैं, बताइ गए हैं? गा हाँ, पानी मांगे, आवत तो वहाँ बा। अच्छा, या है, इस पे धीरे। बतलात हैं तनी कमाए। तैयार हो गयो बिट्टी? हाँ, तैयार है बाबा। बुला जाते, कहाँ जहाँ जाते आप? का करे, दुल्हनियो गए, कहा था कि वो हमका तीन पाँच पड़ाव लागिन, कहा था अगली बार जो सिंचाई का पैसा ना दे। ना दे वो, मैं तोरे सुधे ना रहता है। नहीं दुल्हन पैसा दे, फिर उनके बाप को बोलवाए, कहे ना, नहीं दे। चलो ठीक है, जा। पैसा वैसे दे जा करे टाइम पे। ले ले भाई, ये दे दे बाबू को। लाओ। हम ले लेते हैं। अच्छा, चला। चल, जाते हैं। जा, ठीक है। चल। दुल्हन जाते उनका जान लग, हाँ, हाँ, जवन ना चाहिए तवन कह दे। उनके बेइज्जत कर दिया। ये जान ले, नाती तोका बता देता है, एको करम छोड़े के नाहीं, अगर धरतरच्चो हो जाए, इतना कला केले, इतना कला केले कि देखा कैसे आग रोवत रहे हैं, हाँ? कुछ पहिले ऐसे ना आए रहे ना, वैसे हो गया है ने। ये जान ले नाती, तोका बतावत है ये, बिल्कुल दबो जी हमारी सतवा आए। का करे दबब बोलत है। और रच्चो अगर कुछ दिखा दे, तो जान लो आज इनका इज्जत उतार दे, वो चाहिए। चलता है ना, तो बाटे, हमका डर नाहीं है केहू के। का करी है, खाए ले जी का। उनका सबके इतना नखरा, इतना नखरा बताए न हमका नातिन कि का बताए, हमार दिमाग फेल हो गया। उल्टा दाए मौक बिगड़त रहा, रहा बोले के। का मान गया तोसे यार? कम खिलार ना है उ। आ रही। हाँ। जेका 5000 रुपया सड़िया देहे ने। अबे सड़िया ना देहे हम जान, कहो। अरे चुप रहा बाबू, उनका का करे देबो, के ही हमार पहले ही बताए। मेहरारू हमरे, हाँ, घर दुआर हमरे, उनका का करे हम दे पैसे पहले ही बतावा? जितनी सफाई बोलता है हाँ, वह भाई मुँह लख लख। सफाई होई के कौन जा रहा है? तो उगल दे है। उगले तो रहे ने, मुँह हम का करिखा लाग है, कैसे कहाँ है? फिर बोल। उनका तो चाहे पानी एक खोरिया में ले आई, ऐसे डुबो डुबो, जैसे कहेन ना चुल्लू भे पानी में, ऊ हाल दोहा भया है भाई। तू भाई है कि दुश्मन है यार? मुँह लख, भाई है कि दुश्मन है? हैं? तोहसी 100 सोने को बा। मतलब तू कुछ करा बोला ना तब तो ठीक है। एक भाई हो, जौन अटे तनी के सहारा दे, तू हमका गिरावे के सोचता हो। सहारा दे। सहारा के मतलब आप पाँच दे रहे हैं, हम कह दी पाँच और दे, तब तो नहीं कहा ना। अरे यार, उनका हम ना दे, तोहरे सामने तक हम कितना बिगड़े हैं। वीडियो नहीं के कहा। हमरे जेबिया के 5000 रुपया गए कहाँ? कहाँ गए? आ ये बाबू रुका रहा, एक दो दिन रुका रहा, हम लाके देब ओका। अब का बताई के का हम देई बाबू, जान ले बस। नहीं तो बतावा। उहे तो हम जाना चाहत ही के का इतना वीडियो आए के बाद हाथ बतावत, हाँ, वीडियो। अरे वो हाथ भैया 100-50 देई उनका मान लिया, और दूसरे के पैसा देई। राम सजीवना ना है ना, हाँ। ओके नाती बीमार कताओ रहने। क्यों ना बीमार है? ओका हम दे रहे दवाई के पैसा। हम पता निकाल ले। तू कतो नहीं जाबू, कस कहा है? या, या, या। तू बता दे, गाँव काहे के डराता, हम पता निकाल ले। हम कहते बदनामी यह हो कि कहो 5000 रुपया ले जा। जरूरत पड़त तो हमरे लगे आवत है। इनसे काहे के मांगे? सुना पहले, हम अपन पोज बनवत रहे गाँव, ठीक है? तू ना जाबू कतो। तो मेहरारू के पोज बनवत। दोहरे के पोज ना बनाते। वैसे भौजी खुदा यहाँ नहीं तो इनका आवे। अरे, रुक जा, शांत रहा, ओका पूरी बात ना बतावा तू उसे। जौन कुछ सही होए। बात, 5000 हम लाके देब हो। देबे हइये लइया। हाँ। हमका कहा था तू लइगे हो गया। देब। कमा के देब, चाहे जैसे देब, उनका लड़किया निकाल के दइहे, वापस देब, नहीं, हमका नहीं। कौनो उहे अगर उनका तू देहे होबे, लड़किया के बीमारी के ना पता। हम जब पूछी उनको फोन कइके। इहे सब ना नीक लागत भाई, घरे परिवार में। हम दे, तू तो पूछबे। नहीं तो तू हमका चला बतवाए दे, ए नहीं दिया जा, हमका हाँ, कह कि नहीं पैसा दे दे। हम केहू की इज्जत से खिलवाड़ नहीं करी बाबू। सिर्फ मेहरारू छोड़ के ना। तो जरूरत पड़त हम उनका दे आई भाई। हमसे मांगे आवत है। ए, ऐसे कब मांगे? मेहरारू छोड़ के केहू की इज्जत के साथ खेलते नहीं। खेलत नहीं तो सिर्फ मेहरारू की इज्जत के साथ। लड़किया बच्चा है, निकाल जी है। ठीक है, तो कौनो हाँ। दिक्कत ना है ना। तो अरे राम सजीना के बताओ थे, लड़किया जौन बीमार रहन दे, दे। ना देत थन तो का हम देत इनका ई जगह पकड़ लिया। हाँ। अबे नातिन कहेन, अब बेटवा कहा। अरे, कतौ कुछ ना है। वह सब एक ही बात किया। मतलब है कुल बहाना कहेन, लड़किया। एक झूठ बोले बरे 100 झूठ बोले पड़ते। और झूठ पकड़ी जात है। सुना, जवन सत्य बात रहा, तू 100 दाईं बोलला, तू है निस्के। तू है निस्के। और जो झूठ रहा था, तू अल्टी पल्टी, अल्टी पल्टी होती रहा था। तो वैसे माई, बात पकड़ गई। गाँव में ज्यादा जिन जा कर। अच्छा। अच्छा। इनका जा देवा करा ना। तो का जाए दे। गाँव में जिन जा कर। जा तो का उल्टा सीधी बात सुना, सुना तो का ए, वो सुन पहले, हमका ढेर बकता है जिनका। हाँ। जा, बर्तन मान, चूल्हा सहित, समझे? प्रताप, जा। हम कुछ न करब, चाहे बनाए, चाहे ना। कहाँ जाए पता, कहाँ जाए पता? ओ दिन ई का कहा अपने, यही मुहनस का कहा कि जाए द्या, हम अही बाबू, जौन 8-9 महीना लागे, हम बनाउब खवाउब, अब काहे पछरत हा? तू जा, वहीं बैठा रहा, ये कतो जाए न पावे। अब ये इनका निगरानी अरे क्या? इनका ना जन बे, बहाना कई कतो पेट देखे तो कल ही है। नहीं, नहीं, अब पेट पिराए चाहे अब वहीं एकदम से गोड़ टूट जाए, लेकिन घिसने, घिसने का। अब और एक चीज, आज खिचड़ी न बने, आज बने सब्जी, रोटी, चावल। इनका जा, वहीं बैठा रहे। चलाएं। जा। उठ जा। बड़वा रहन, हम तो हाथ लगाउब ना। हाँ जी बाबू। चौरवा डाल के फिर बहाना शुरू इनका। पहले सब्जी बनाऊ ऐसे बच्चा। हथवा तोड़ के तोका मारा 20 लात। होश में हो जाए, हाँ, का बता देता है हरामखोर। बहाना बताओ था। चला, चला। इतना बहानेबाजी पैदा बा, जेके कौन सीखे से। जौन बैठा तहाँ सब जनी के लगा सिखावत ही वही, और के सिखाए? केस कई लेवा करा, उस कई लेवा करा। आ रही ही, आ रही ही। हाँ। हाँ। और कुछ कमी रहा होए। का जनी कथा बरे आ रही, हम तो पूरी बतिये न जान पाए। वो हम मुँह करे बात करते रहे, हम कहे जा हियाँ से। अब आ जा दुल्हनिया तब बताई था। ओ आए अब, वो देखे बा वीडियो ना, हाँ जी। अब ओकरे रहाइश ना रहे। वह हाल यह है। एक मेहरारू दूसरे मेहरारू के ना देख सकती, माई का जाने रहू। अरे, वो तो हवे है का। बाबू, तुहू दकाव झगड़ा करे लागत है। नहीं नाती, जौन मोच मुड़ाए रहन, देखत ही हो हमका पढ़ाई कहानी, हाथ में बगली बैठे। अरे जा, इधर तो आदमी हन, बोलबे करिहे का, तुहू झगड़ा करे लागत है। नहीं नाती, जवानी कात रहे कि दाब दीत ना, समझ में आ जाए। कहो, कहो ए। चैन की नींद सोवत आप ना? हाँ? हमका ई बतावा, तोहार बेटवा कै मेहरारू रखे, हमका ई बता दे भाई। हाँ? कै मेहरारू रखे तोहार? जय राम। जय राम हम ना कर पाओ, जय राम करबे ना कर। खुशी रहो। ई बतावा, कै मेहरारू तू ले आ ठेका, हमका ई बता दे। देखा, कायदे से बोला। कायदे से ना बोला। हाँ। अब तुरंत या, नातिन, का भेजे रहे ने? और मैं अब देख के आवत हई। कौने मेहरारू तिया साटे यहाँ? तो सबके सही बात है कि हमार नातिन छूट जाए घरे से। घरे में बाटे। ई बतावा हमका। हाँ। का जब हम का कहा थी, बेटवा हमार बताइस, बताइस कि ना बताइस प्रताप? हाँ, बताए ना। हैं? हाँ। ओकरी बात के तू सबे का समझा? हैं? जब फोन किहे ओ दिन तो का कहू? का कहत गए हैं? हैं? कहत, रुक जा, पहले बोला जिन, हाँ, जौन अकड़ा तहा ना। हाँ, सुनब हो। तो तू जौन आटे का कहू कि सब चूतिया बनवत हा, उन्हीं से खाना बनवावत हा, उन्हीं सब काम करावत हा, गोरू का ओथा के, और तू सबे जौन ते खाना बनवे के डर के मारा हमका बहाना बतावत हा। का करी बाबू, गा रहन ना, नहीं कहत रहे नहीं से। का हम ये देखत ही का, जौन बताई जानब? त हमरी बात का प्रताप बताए रहन, उनकी बात के विश्वास ना भवा, हमरी बात के विश्वास ना भवा, हैं? त यही के मारा प्रताप फिर गए, हम कही कहाँ जात है देखे का, हमरे जेबी से 5000 रुपया चोराएन है, लाई गए न उनका धौताली पतोहू के दे। ये तो देखे वीडियो न भेजे हैं। देखे, देखू ना? हाँ। अब विश्वास भा? तब बताइए ही। जब हम कहे कि रहाई दही, तू कहे नाही, न हमरे खिया रही है। हमें तो नहीं जानत ही कि जौन आटे वो छुछेरा निकर जाइए। ये जान ले हमरे किए गए जौन नाटक कइ देन कि हमका चल लेन हमका। का कहन? कहन का गंगा जल उठा ली बाबा भाई का ये लगते तुरंत है। हाँ, तो मान ले तू, बाबा मान ले मेहमान के बात। अब खूब रोएन गाएन, हम कहे, "नहीं, तू सही है।" लेकिन हमरे समझ में कब आई, जब देखावे लागी मैं नाती रही से। हम देखत है कान कौन मेहरारू सट के बैठा है। ई गौना का है। ओ दिन जब जात रहन, जौने दिन वीडियो बनन प्रताप, ओहू दिन जौन आटे इनका जाए के मतलब ई भवक त खाना बनाओ घरे में। हाँ। अजय घरे में रहेन, ऐसे निकरा पेट दबाए कि अरे माई हो, अरे माई हो, ती भुआ जा दवाई लेके आओ। ए दवाई लेके बहाना भैया चला गए हुआ, त कुछ बेर होइ गए, त प्रताप का शंका भय, हम कहे जा, प्रताप कहें जात ही आज, त गएन त वीडियो बनाएन, वीडियो बना हमका दिखाएन, हम कहे तब तोहरे लगे फोन कीन तबो तू ना मानत रहू, हम कहे भेज वीडियो। ये गएन कहन बाबू प्रताप झूठ बोलत हैं, तो ओका मतलब बोलावे के बहाना हेरत है। तोहका ना सोचे के चाही प्रताप बाबू घर में कितना झूठ बोलत हैं। हम कहत रहे बाबू कहन रहाई दे, नहीं बाबा जवान। भाई रोवे गावे लागे ना, हमार जाला दिल जीत लेना। हम कहे नाई लागत है तकलीफ में। हम उनका कहे चला मेहमान आज जोरटे कुकुर मुत्ता लाइक बना। कुकुर मुत्ता? मुत्ता ना, मशरूम कहा थे। हाँ, हाँ, अरे यार, तू है। इनसे बनत ना आए। तो हमका कहेन कि ठीक आटे, रात में कहेन एकदम बढ़िया से रहेन, ओकरे बाद पता नहीं चली। अच्छा, ई बतावा, हाँ। तब तो घर में मिलके हमका, प्रताप का, सबका गरियाए होबे बल भे कि इन्हने रद्दी है ना? देखा, गरियाए नहीं, लेकिन आज दिल के बात बतावा तो आज नतनी के बात ही है भाई। वो समय हमका समझ में आई, तू ही सब गलत है। हाँ। ऐसे कहबे करे नहीं जाए के। ठीक है। तो ये अपने मेहरारू जौन अटे नाई छल करता है, ये बताओ कई दिन के बीते, हमका ये बताओ। अरे यही के मारत हम कहत रहे हियाँ रहे, वो बार बार बात करता, हमरे गुस्सा लागत है। यही के मारा कहत रहे कि कतो न जइहे तो रोक दाब रही। वो बतिया ठीक आटे, लेकिन हम तो ना समझत है, हियाँ से गएन तुरंत हुआ अबे नातिन पहुँची। रुका, हम यही बोलवावत ही सबका। बोलवा। दुल्हन, अबे यही रहा, अबे जा जिन, घर में जिन जा, तू रुक जा। ए प्रताप, प्रताप, आवत ही है। कहो हमसे चल कैले। लिया या मनोजो का, दूनो जने आवा। इनके सबके जौन अटे, ये जान ला, हम ई शौचालय में जान ला, माँ जान ला, दिमाग खराब आया। हुआ गए हम जान ला, काव तो काव ना हो, ये अब जान लिया। चला ठीक है, आवत हाँ भाई, सब साफ समझ में आ जाए कि कितना नीक बोलत, कि कितना खराब बोलत है। हाँ, कुछ रहा। इहाँ बैठा हो। बैठा, इहाँ बैठा, बैठा है। गंगा जल बोलवा पहले उठावे। ना ये उठा। इनका कुछ ना। के झूठ बोल? आप सब सही होइ गए, आप अबे तक हमका तो कहत रहे हैं। हम एका ना मानब। ई बतावा हमका, हुआं गया, गया गंगा जल लावा, रोया गया, चाचा काल करे। करे? हाँ। हाँ? पूछ। रोए गाए है तै? तै न हमरे बाबू हमका नाहीं चाहता इहाँ रही, हमार भाई नाहीं चाहता हम इहाँ रही, हमार महतारी नाहीं चाहती हम इहाँ रही। दुश्मन ही। हाँ, कहेन, कहेन दुश्मन है ना। अरे भाई, हम सब तो मानत ही कही ना। यही और ठीक है। काहे झूठिया बोले का, पहले बतावा तू हमका। कहाँ झूठ कैसी बोल रहे हैं हम? पैसवा काहे दे हैं इनका, का पहले बतावा। बा वीडियो नुक तो दिखावा अपने में। देख ले नहीं मोबाइल में। का बतिया हमसे समझिन ना पावत, खाना बने के आवत है। गा रहे हुआँ का बताए, कहे गंगा जल दइ दे प्रताप और बाबू हमरे झूठ बोलता है कि खाना बनवावे बरे मेहरारू हमार लिया जाता है। कौन ससुरवा कहत रहन, हम कहत हैं? या बात। हम कहत रहे, हम कहत रहे, हम कहत रहे। कहत रहे, हम कहत रहे। हाँ। का कहत रहे, हम तो पहले बतावा। हम का कहत रहे? हाँ, कल बैठा जैसे ला दो, कुछ इनका पता हम का कहत रहे? हमार जिंदगी जिन बर्बाद कर दिया। काहे बिना ई सब करता है? रुक जा। अरे, वीडियो, ऊ एआई अटे, एआई। बहुत तगड़ी एक्टिंग करे हैं, करे हैं। पागल ना है। चुप रहा। हाँ, राजा। सरिया कहे ही ना, तो का पहिनाओ, पहिनाओ साड़ी, अब है ना लेकिन, अब एका पहले रखा पैसा जितना है। ई देख रे के आई, देखत ना नी। जे केहू एक्टिंग करे, बहुत बढ़िया करे, हमको भाई बहुत, बहुत। इज्जत अब सही, सही बताओ। हाँ? सही, सही, खड़ा हो। गंगा जल ला उठावे। ए, मंगावा गंगा जल है, हाँ, उठा ले। गंगा जल उठावा। हाँ, क्या? ला गंगा जल आज। हाँ, उठाओ। मात, मात, हाथ हम तोड़ डाऊ हम। गलती करे, ऊपर से झूठा बोलत है, शर्म गंगा जल उठे आज। गंगा जल उठा ला, मान जाई मन से, तू आया तू। हाँ, मंगावा। ला भैया। जिंदगी मुंह न दिखाओ, नतनी के लेके चला जा, मुंह न उठाओ। पकड़ा, उठावा। उठाओ। अरे हम कहा थे, हमका का समझे मनसेधू है, कौनो मेहरारू थोड़ी है। हाँ। छोटी मोटी बात हम ना करी, दूर रखा का। छोटी मोटी बात ई सब हमरे सामने जिन लावा करा करा, ठीक है? गंगा जल लावत है, ई सब छोटी मोटी बात का रखा हमुन। हम जो बताऊ ओका समझा, हैं? देख लिया। ये जब घरे में ना, नहीं से सही ते बताओ, कई दिन इनका साथ देंगे, इनका मारा चमड़ा निकल जाने का, पुलिस के हवाले करी, केस करवा दे भैया, जान। तू समझता है। ए, एक मिनट। बिल्कुल ना आवे। रुक जा, एक लग जा, जा उनका बुलाया बा। अच्छा। जेकर रुपये दे रहे हैं। ठीक है। बैठ, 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 नहीं मार अब जो लाठी ना। बैठा। हम हाँ। का करे का, इसे पावत है, सब छोटी मोटी बात नहीं। का पहले बतावा। हाँ? बैठा। जितना विश्वास करते, पूरा विश्वास तोड़ डाले ने तुमसे। बैठा। हमका ई बताई दे, ये तना बताया। हाँ? काहे बिना तू हमरे साथे छल करे, हमरे साथे झूठ बोले के चाहिए, तोका ई बता दे। बाबा, हम कुछ कहतो तो ना, तोका एको शब्द अगर गरिया हो, बता दे हमका। अगर गरिया हो, जी हम मारा 20 जूता हम तो सही लेब, लेकिन हम तो कुछ ना बोले ही। हे हमरे भौजी, भौजी हो। का हुआ छोटकऊ? चलो, बुलावा आया है, हमरे बाबू ने तुमको बुलाया है। आओ। कहाँ? हम कतौ न जाब। अरे चला, काम है तनी के। कौन काम है? गए रहे बे गेहूं पिसावे के, त कहे काव चली आए बाटू, अब न जाब। एको दां कहू हूँ। तोसी ना कहे, हम छोटकऊ को नहीं हेरत रहे, रहे दे, हम न जाब। तो है छोटकऊ। अब हम सोचे है तोरे दुआरे जाबे न करब। आवा, वहीं चली जा, फिर जिन जाओ। काहे का? अरे, अबू के वहाँ है रिश्तेदार। कौन रिश्तेदार, का करे? चला ना है, वहीं हाथ पकड़ के लिया चले, कोई आवा। चला। पता नहीं केथा बिना बोलाए यहाँ। हम काती काव गरियउब्या, गटई तो मार काट दे, काव तू हमका का गरियउब्या इतनी बड़ के? कहाँ कटी है दिखावा? ए, ए, मुँह लखा, मार अब जौन ठूसा ना निकुरे मुँहे खून गिरे। करते इतना छल करता। कहाँ, कहाँ, कहाँ बाबू सुन, अरे वो जौन कहा तहाँ जौन गटई काट दे, काट दे, काटे ही। जौन उनका बेवकूफ बनाया, हमका बेवकूफ बनाया, प्रताप का बनाया, अपनी मेहरारू का बनाया, माई का बनाया, तू का चाहत हा? आय? हाँ, बाबू। ये इतना बड़ा नाटक बा, जहाँ कि ये जान ले कि हमार दिमाग खराब होइ गयो। आवा ये कहती, आवा दुल्हन। ये नहीं, नहीं। के ही है? हैं? ना चिन्हत है के? बताओ, बताओ, बताओ के जा, बताओ जल्दी। काहे मारत है? हैं? कष्ट होता है उनका। बताओ आप। चोट इनका हो लागत, यह मारता है, दर्द उनके। आज सही सही बताओ, पैसा देहे रहा, कब देइहैं, ओका पूछ, नहीं तो अब आज ही सब कुछ हो जाए। इनका हम का जानी, कहाँ तो आ गए। बाबू, रुको, मारा बोल, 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 नहीं, हुर देब, हुर देब, कहा था हम। हैं? देखा कैसे माने, देहे हैं। अरे, जब वीडियो है, देहे ना यहाँ, झूठ बोला, तू सब माना। इनहू दिखा दी। हियाँ लावा, हियाँ लावा। तोरे शरम उरम नहीं लागत, कैसे करत हूँ? कहाँ साड़ी पहनावे जात रहे हैं? हम पहन दिखाई दे ना हो कि दिखाई दे। ए, आ लेते हैं। हम साड़ी खुदा पहन ली थे। हाँ, तो पहन ले तू। ला। देख ले। तू ही नहीं आहू ना? या। ये हमरी तरह साड़ी पहने है, मुँह ना चुप! कहाँ जाता, मुँह ना देखात बा। तोहरे भतार का भाई हम फोन कइके वीडियो भेजी, भेज दियो नहु का? सबको मुँह देखात है, इनका ना देखात है। भेज दियो नहु का? नहीं चाचा, भेज दे। हैं? नहीं। केके औरत आई होए? जौन बताए रहे। ले, अब बतावा, इनहु के मनसेधू लगे भेज दी? अच्छा रुक जा, एक सवाल पूछ ले बस, और कुछ न पूछे। ई हमका बताई दिया तू। ऐसे आ गया, बाकी तो कुछ न बोलब, नहीं तब बोलिए। और हूँ। ये आवा, ई बतावा, ये करमवा तोहार मनसेधू करे, तू का करबे? हाँ, अब बतावा। पर ये बतावा, ये तू जीत गयो, जा। कौन करम करता ही हम? अरे ना रहे पैसा कौड़ी तो उधार बाढ़ी ले, इनके परे घरे में साग सब्जी दाली नोने का। और सड़िया जौन पहिरत यह? साड़ी तो सड़िया पहिरबे करब का, बिना सड़िया के रहबे का? नाही, ये जौन कहत रहन पहिरावे के। इहो नहीं दीनिया का। देन हुई। देन हुई। तो का सब अबे नहीं देखाई। पैसवा कब देबू, ओका बतावा। जब होए तो देब। हमार पैसवा बरे 5000 रुपये ली, बिना जीव ले लेबे का? तोहन बिना तो झूठ बोले हैं। ई बतावा, केहू घर बर्बाद करे का चाही? देखा, बिटिया के उमर केहू मेरे तोका बोल देता ही। ओए, कहाँ घर बर्बाद करती है बाबा, तू बात करता। ओए, देखा कैसे बोल रहे हैं करे ओरी, देख ला। वो कहाँ घर बर्बाद कर हाँ, हाँ। मारे का पाँच सात मुँह को। हम बड़वा, छोटवा रही, हम बड़वा। बोल। अरे, भारे गाढ़े गाँव देश के मनई से उधार बाढ़ी लेइन के परे, मतलब उधार बाढ़ी ले लीन तो घर बर्बाद कर दी। हम मर गए रहे, हम मर गए रहे। नहीं, नहीं, उधार बाढ़ी ले लिया, केहू के घर जोड़ते तोड़ देबू, उधार बाढ़ी पैसा कौड़ी ले। अरे, घर कहाँ तोड़े हैं? घर दुआर तो खड़ा है यार। चुप, चुप, पहले बात हमार सुना। तू जितना कहा, अब आज के बाद अगर करब्या, त मार के हाथ गोड़ तोड़ देब, और ओकरे बाद तोहका हम बैठा देब घरे, खियाउब तुहू का। तो जाबे न करब हम। या देखा, अबहीं कहीं आई यऊ, आ यऊ लिया के आएन, आ या ये नहीं कि यार रुपीवा देत रहेन। कहो, इतनी जीजा के चौंक लिया तू? हाँ? तोहरे लगे हमार नतोहिया खराब बा का? तो का भाई, हम कुछ तू कहा जौन तू रुपया के रुपया ले, साड़ी पहिरा, आ हमारी नतोह को नैहरे करवाइ द्या, आ तू हलम्मा मारा। हम इतना साड़ी ना दे, आराम माई से। का बदनाम करू बिना मतलब। पूछ लिया, गंगा उठा ली साड़ी बरे। सेवार बनाए हम मटर के छीमी नोच ले। ए माई, केहू के मेहरारू के एतना ना बोले के चाही तो रे। तोका अब हम बोले तई ते मार दे, दांत भात सब फूट जाए, हरामखोर कुत्ता। तो घर खराब करे ये हमका बता दे। एक्कौ साड़ी ना देहन, मुला तू सबे गजब घेर ले, आ मत माछी ऐसे। मत माछी ना, अब ये तू जितना जल्दी हो चली जा और पैसा दे दू, 2 दिन के अंदर पैसा ना दे दू, तोरे भतारे के लगे फोन करब। कोई रहने व्यवहार देख, तू हमरे लगे आए हो, तू हम न दे। हमका का पता, एक बार आ रहे ना कर दू, छोटकऊ गए ना हम, हम कहे छोटकऊ हो दे। छोटकऊ रोज जात रहे। चली जा। छोटकऊ तोरे खिया रोज जात रहे। अब रास्ता घर आटा जात रहे तो का हम का करी कुकुर? अब तू जा हियां से। जा, जा। जा, जा, चल बे, हमारे दुआरे खड़ी जिन हो। नहीं तो यो कहती रात हो, तू राम अपन नाती लेके चला जा। चुप रहा। हाँ। अब बाप, अब होश में हो जा, अब सुधर जा, ये आदत छोड़ दे। का समझा? हाँ। सुधरबा कि ना सुधरबा? ए माई। सुधरबा कि ना सुधरबा? हाँ। सुधरबा कि ना सुधरबा? सुधरा, बस। सुधरा। सुधरबा कि ना बस करा, बस करा, जा। सुधरा। सब लोग मारते हैं। हाँ, और मार। मार मार के एकदम लाटा कइ देता है। लाटा ना तो का? मारा तो हर निकुरा जान सूंघा था, निकुरवा टूट जाए, सूंघा लाए ना रह जावे। मार मार के धाम नहीं दे। ई बतावा हमका, ये गलतियां हमार नातिन करत तो तू का कहते? हम अरे, तब तो कहते रखबे न कर पाई। तो तू इसे भाग ऐसे सामने से, जा, जहाँ जात हो। जा, बर्तन चौका के है सब पूरा। माजे रहा कि ना बर्तन में? बहुत बहाना जा। हमसे कहा था, हाँ। कपड़ा उपड़ा तो हाँ, हमका लागत है ढेर दिन होइ गया कपड़ा उपड़ा खरीदबे, हम कहे नाही हमरे बा। बहाना अब हाँ। मतलब कि जना सहुआ महुआ कह दी। फिर का कहन जाई यार, न हो यार, लाई समोसा वमोसा खावा जाएगा, जौन मीठा होत ना लौंग लता। हाँ। हम कहे पहले बनाई लिया, संझक जाया, जौन मन कहे लाया, वही जाए भी। मतलब तोहका बहाना बताए कि निकल जाई, तू कह दिया कि हाँ जा। जा दुल्हन, तू जा माई, जा लिया जा। जा नातिन जा, कौनो बात होए, तुरंते अम्मा के लगे फोन करू। अरे तू टेंशन जिन ले, अब अही हम बैठा। हाँ, ये जान ले, ये हम चप्पलवा उतार दे रहे का? हाँ, हाँ, उतार दे रहे। बात आई, जितना छचंद पढ़ाई देन, केउ बेटवा हमका पढ़ाई दे, इतनी उम्र में हमका केउ हाथ चलो, हाँ, ये तो जान ले। मेहमान बहुत नीक बोलत रहे, हम सब चूतिया रहे ना। ये जाने है ना। जैसे कहत हैं कि अगर सही समझ ना हो तो दुश्मनी हो, ये पक्का है। हाँ। कहीं ले रहा तू सब, तो कहा वीडियो भेजे है। पूरी दुनिया में हमका आज तक इतना पढ़ाई नहीं पाइन, कहाँ से काम चला गए, लेकिन हमका ऐसे पढ़ाई देन कि हम अपने घर नाश कर लिए। चलो ठीक है। तो ये छोटवारो पैसे रहे ने? हाँ? छोटवारो पे? नाही, छोटवारे पे केहू मेहरारू जो न जाए हेरे। नहीं, हमके मान लिया पहले से आदत रही। फिर उहे बात के। ले आप बिछाए दे खटिया, इनका आराम करें। नहीं, हम चलब। हैं? हाँ, चलब। रहते हैं। नहीं, नहीं, दुल्हन बिगड़ गई है। कहीं बाबा जाए, तुरंत जो लौट के आओ। पानी वानी पी लिया। नहीं, पानी लगाओ कहीं बेटवा, पानी लगाओ कहीं नहीं गड़बड़ाई है। ना। पिया बारे हम कहा तही। नहीं, पानी। हाँ, लेकिन तू तो पीबो ना करते। हाँ, बेटवा हमका चला दे। अच्छा, चला, जय श्री राम। हाँ, बस अब इनका संभाले जैसे होए। अरे, वो का टेंशन जिन। हाँ, ठीक है, चला जाबे बस ऐसे ना। हाँ, हाँ, जा। जा, ठीक है। ठीक। सारा भूत उतर गए दोनों जने के। हाँ, ना हो, खूब अकड़ के बोल। अरे, अगिया बैताल भरा है। हाँ, जा देखा घर में कुछ करता ना है ना।